किहउ का है पांड़े आज तलुक, जौन हरदम हरदम हमरे ऊपर धौंस जनावा करत हउ? हम ई हुकुम न डोलाए पाइब, तोहार जौन कहे तौन साफ। मने हम तोहरे लिए काव किहन है का तुहैं बतावे के परी, हमें तब जानि पइबो? हे कलानाथ के नैनी, अरे चली जाओ यहाँ से, नाहीं तब पांड़े के जब पिटकुआ पे लाग गए ना, अरे पता ही नाहीं है काव कर डरिहैं अब्बे, सारा मान मर्यादा भुलाइ जइहैं अब्बे पांड़े जी, बताइ देइत है का। मने यन्हे हरामजादा खरती हम अपने अम्मा बप्पा से बाँटि के अलगट्टे होइ गएन। भाई बंधु सबका बगलियाए दिहन। हमरे यक्के ठो बहिन है, ओका बेचारी के हम घरे नाहीं बलाइत इनके डर के मारा। खेत बारी, घर दुआर, संपदा कुल पर एक कुंडली मार के बैठी हैं। ओकरे बाद इन्हें खरती हम किहन काव है? मने तू का चाहत रही रे, आय? कि आपन किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल निकाल के तोरे हाथ में धइ देई हम, तब तैं मनबे? अब चली जाओ, चली जाओ, नाग सोए रहा है, नाहीं जौ कहूँ जाग गए, अरे तो अनरथ होइ जाई अब्बे, बहुत भारी अनरथ होइ जाई आज। अरे तो खेत बारी, घर दुआर, संपदा सब है अपने मेहरारू के दियत है। कउनो तू नोखे में नाहीं एक ठो दइ दिहा, जौन का गनावत रहत है जब मन कहत है तब। यस है पांड़े जी, फालतू के बात न किहो, नाहीं हमरे रिस लाग जाई। और जौ हमरे रिस लाग गए तो जितबो भर नाहीं, एका बताइ देइत है। एका तू खूब नीक के जानत हो कि हमसे जीत भर नाहीं पइबो कउनो मेर ना। नहीं, नहीं, तो आज फरिया लेते हैं, फरिया ले, आज जौन होई तौन देखा जाई। पांड़े खाली तुहैं यह नाते छोड़ देत हैं कि वह मेहरारू का सम्मान करत हैं, वो पहर हाथ उठाई मर्दई नाहीं समझते, नाहीं तो तोहरे जस का तो भुनगा अस मसल के फेंक दे हैं पांड़े, थाह न लागी कौने कोने गयू है। चली है बतकही बतुआए हमसे बिला जरूरत वाली। तू जात ही वहाँ से कि नाहीं जात ही? जाओ यही लगा दे, आँखी के समाने दूर होइ जाओ। अरे नाहीं तो सराप दइ दे, भसम होइ जाबो ठाड़ है, चाहे भले सारे जिंदगी भर रणापा खेवे के पड़े हमें। नहीं, नहीं तो पांड़े जी, आज तो लिहाज न करो, बिल्कुल मेहरारू के लिहाज तो करबे न करो। देखाइ देउ आपन मर्दई, हमहू तो देखी केतना दूध पियाए बाटी तोहरे माई तुहैं। आओ, आओ, आज कुल साफ होइ जाए, एकदम पानी जस फर्श, कि केकरे देही में जांगर है और के जीती। अब तेरे मेहरारू के जाए करो, जब पांड़े जी कह रहा है कि तू हमरे निगाहे से दूर होइ जाओ, चली जाओ, कहित है बहू, भगवान कसम खाए कहित है, आज तनिको भर गरबा गुंजाइश राखा भर नाई। ई न डराब कि तोहरे बाप कहाँ के बाणासुर हुए, तोहरे भाई हिस्ट्री शीटर बाटे। बिल्कुल केहू कौनो अदब लिहाज आज हम राखा भर नाई, पितको बहुत ज्यादा लाग चुका है। और हमरे अम्मा बप्पा का नाव तो न लिहो तू, नहीं तब का बताई का कर डालब। फिर नाहीं जाए रही है हियाँ से। अरे चली जाओ देवी जी, आखिर का चाहत हो, कवन खर खाए के उठी हो सबेरे सबेरे तू? जाओ हमार पाछा छोड़ देउ, वहीं जाओ, कुछ देर तक हमार पाछा छोड़ देउ, जाओ। नहीं, जाब आप तो कहूँ ना पांड़े, जौन कहे तौन साफ। जब तक हमार डिमांड पूर न होइ जाई, हम हियाँ से तिल भर नाहीं हिलब। तो आज तू मार जाबो, एका पक्का जान लियो। आज तक तोहरे ऊपर हाथ नाहीं उठाइन है गजोधर पांड़े, लेकिन आज तुहैं बनाए मारब अगर तू पीछे पड़ी रह गयो तो। नहीं जाबो तू, नहीं जाबो। अरे शिव, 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 का करम लपटियान हो पांड़े, मैं बौराइ गयो नास बनई का तू एकदम से। पांड़े जी, इज्जत से दूर हट जाओ, नहीं बात बगत जाई बहुत ज्यादा। तोहार हर गलती हमरे सब नजरअंदाज करित है, लेकिन एका ना बर्दाश्त कर। हटाओ वहाँ से जल्दी, जल्दी हटाओ। नहीं, नहीं, मार ले जो आज नहीं। जतना इनके मन कहे उतना ये मार ले। जब बाद में जब हम अपने अम्मा, बप्पा, भैया का बलाई तो कुछ कहे लायक ना बचाइए ना, कटाऊ नहीं कर, मारो तू। अरे जी, दूर हट जाओ हो, काहे एकदम अति के हो तू? मने तू एकदम पगलाइ गयो का हो पांड़े, हाँ? अरे जाओ केहू मर्दे से लपटियाओ तो तुहैं थाह लागे, ई मेहरारू हाथ उठाए के तू मर्दई देखइबो, हाँ? जाओ कहूँ ताले गड़हा में बूड़ के मर जाओ नास भनई के। चलत है पंचायत निपटावे ये बेहया आदमी, बेशरम बिल्कुल। तू आज के बाद शकल न देखाई दियो पांड़े, नाहीं तब ठीक खाई भर का बताई देत है। मने पानी तो ये भरे बाटी पिछले 3 घंटा से हमरे, तो हम मर्दे से का करे जाई लपटियाए? हाँ, तुहू जवन बात बतुआत हो चिरौंजी भैया। अरे पहिले जान तो लियो कि काहे कूटन है या नहीं। जब का जान लियो, गलत सही का फैसला कर लियो, तब हमें जवन कहे खोए तवन कहो। ऐसा जबरई न करो, हमरे लाग है पितकुआ, नाहीं तो अब केहू के इज्जत सम्मान हम राखब भर नाहीं। ना, ना, तो भैया पांड़े जी, तू बता डारो कि इतना बड़ा कवन जुलुम तोहरे साथे एक दिन कि तूने पीठ बहाए दियो है। या तो है पांड़े जी, मेहरारू पर हाथ उठावे वाला मनई सबसे बड़ा कायर और जाहिल होत है हमरे नजर में। अब तू बताओ कि कवन गलती एक है बाटी। मने गजब का जबरदस्ती शुरू कर दिया है तोहरे सब। अरे कुछ पता है तुम्हें सबका, हाँ? कुछ खबर पढ़ लीन करो, कहूँ सोशल मीडिया उडिया पर खोल के देख लीन करो ना, यूट्यूब पर खबर आवत है, वह पढ़ लीन करो। यह दुनिया में जतना जने आत्महत्या करत है, उन्हन में से 72, 72.5 परसेंट मर्द रहत हैं। अब उनके कारण खाली कहूँ न कहूँ मेहररुए से जुड़ा रहत है। जब 100 में 72 मर्द फांसी लगाए के माहुर खाए के मरि जात हैं, यनही सबके वजह से, तो वका केहू नाहीं देखत, वका केहू का मने का बताई दी, केहू कौनो फर्क ही नाहीं पड़त है। वस तो कहे सुने खरती बराबरी के अधिकार है, समानता है, हे है, हो है, दुनिया के शिगूफा सब फैलाए घूमत है। और बेचारे मनइन इनके सबके अत्याचार के वजह से मरे जा रहे हैं, वन्हें केहू नाहीं पूछे वाला है। ई काहे का भैया? हाँ, काहे कहिया? बराबरी करे के का मतलब है? हाँ? कौनो चीज के मान मर्यादा रह जाई कि सब धंस जाई एकदम से? इतना बराबरी करे के शौक है जब मेहररुअन के, तो जाए मोछ जमाए लिए मर्दन यस, ऐंठ के मोछ घूमे प्रेम से, होई गए समानता। अने इनके मेहररुअन के कुछ बगदे के बा, हमें बताओ एका तू। ये तो फट दे पहुँची कोर्ट कचहरी में, हुआँ हाथ उठाए कहीं कि मिलाड, मिलाड, हमरे साथे तो अत्याचार होइ गए। अब मिलाडो ससुर अन्हरान बाटे, पता नहीं कौने भरम में भुलान है, वह देखबे न किहिन कि का अत्याचार भय, काहे भय, कहाँ भय, वह तो फट दे कटघरा में खड़िया दिन उठाए कौनो शरीफ मनई का। मने यहू में कुछ हुआ था कहूँ, हाँ? बताओ हमें का, तोरे सब बड़े आए हुआ धर्म धुरंधर बना हो तो हमें बताओ एकर कारण। अभी पूरे दुनिया के कहानी हियाँ न खोलो पांड़े जी। आज बताओ, आज का यस बात रहा कि जौन मन फैला के तू पीट डारो बिना मतलब है के? तू सुने चाहत हो तो सुन लियो। हमरे एक ठो बहिन है एकलौती, वो पिछले 5-7 साल से हमरे मोहारे पे नाहीं आए, यानी कि डर के मारा नाहीं आए है और कौनो कारण नाहीं है, या वका फूटे आँखी नाहीं देखा चाहती। अब जब रक्षाबंधन आवे, चाहे भैया दूज हुए, चाहे कौनो त्योहार हुए, हम अपने चल के चला जाइत है ओकरे घरे कि जौन ओका बेचारी कौनो तरीके से माख ना हुए, उ रोवे गावे ना। उहे कुल प्लानिंग रहा, तो उ मांगे रही हमसे कुछ चीज, तो हम कहेन, "चलो ठीक बा, दे जब बच्ची, कौन बात है, तू अकेले बाटी, एक्के जनी के दिया खाए।" तो उहे तैयारी में रहन कि जाई कुछ अच्छा 10,000 खर्च कर दी ओकरे पाछे और चला जाई। हाँ, तब का भय? होई का? तब यह कहत ही कि हमें चल के कंठा हार हबियल गढ़ाओ पहिले, ओकरे बाद तब वन्हें खत्ती कुछ खरीद जाई। ये काल्हिन से हमरे सिरे लाग हैं, तमाम तरीके के उखमज बतुआए भई। आज सबेरौ इनसे हम बड़ी दियर से चिरौरी मिनती करत हन कि तू चली जाओ, हमरे पाछे न पड़ो, बिला जरूरत हमरे भाई बहिन के बीच में ना आओ, लेकिन कुछ सुने के तैयारे नाहीं रही, या यही के बद रही आज तो। यही नाते एन्हे कूटन है काका। और तोहरे सब जब बीच में ना आइ गए होते तो आज एन्हे हम लाल कइ दीत मारत मारत। अब ई तो गलत बात है मन फैला, जैसे तुहूँ तो केहू के बिटिया बहिन हुआ, तोहरो तो कुछ हक अधिकार होई अपने घर में। तुहूँ तो वहीं गए रहा तब पड़िया लइके आए रहा अपने नैहरे से, तो जस तोहार हिसाब किताब है वैसे सबका समझा करो ना। अब तुहें का जरूरत है पांड़े के भाई बहिन के बीच में बिना मतलब टेंगरी बझावे के? ई तो गलत है, सही माने में गलत बात है। अब जब बात खोद दीन है तब पूरा सुन लियो, ओकरे बाद में फैसला दियो तोहरे सब। या तो रहा हमरे बियाहे में एक ठो भैंस देहे रहे बप्पा हमरे दूध ऊध पियाए खातिर, तब उ भैंस बड़ी सुन्नर रही, बहुत नीक भैंस रही। तो जब हमरे नैहर दिन भये तब आ रही काजर लगावे, वह भैंस चाहत रही, वह मांगिन वह। हमने बहुत समझायन, बहुत दाई चिरौरी मिनती किहन कि बच्ची तू भैंसिया के बराबर दाम लइ लियो, जवन ओकर लागत हुए, और कुछ धन जवन कहो तवन तुहें दइ देई। बाकी यह भैंसी का हम बहुत ज्यादा मोहाइत है, ये हमरे बप्पा हमें देहे रहे, लेकिन वह एक्कहु बात हमार मानी भर नाई। वह ओका भैंस लइ लिहिन तबई मन के जीव का संतोख भय। तबई से वन्हे हम देखे चिढ़ित है काका। ओकरे बाद से वह कौनो स्टहल नाई किहिन कि मने वनके हमरे मन मा कौनो ठीक तस्वीर बनाए। तब अब वन्हे हम नाई मान मोहाए पाई, जौन कहे तौन साफ। अरे तो वमहन कौन बहुत ज्यादा गलत बात तू कहि दिहिस? से गजोधर पांड़े के बहिन रही, कौनो हल्का फुल्का आदमी की बहिन नहीं थी वो। चली है बिना मतलब तिल्ली नबीसी गांठ है। अगर उ अड़ी जात अपने बात पर तो हमरे दादा के जतना खेत बाड़ी रहा कुल मा 1/2 के मालिक रही। उ किहिस आ इज्जत से साइन कइ के बयान दइ के चली गए कचहरी पर। यहाँ वका तो तू नाई कहि दिहे चली है बड़की गंगा रौताइन बने। चुप होइ जाओ ना, अबहीं कम मारन है। दोबारा जो हाथ उठाई तब फटार मुँह वहाँ का बताई जाई थे तोहार हम। हाँ, ई बात तो पांड़े जी का बिल्कुल सही है। ऐसा अगर उ जिद्दियाए जात मौका वारदात पर, तो गजोधर पांड़े के जतना खेत बारी, बगिया बीरव, घर दुआर है, कुल मा आधा आध लइके तब मानत। लेकिन तो ओकर शराफत रही कि वह दुनो प्राणी आराम से बयान दइके कुल दस्तखत पुर्जा कइके चले गए। तो आखिर तोहरे सबका तो भाई मेर करे चाही कि नहीं करे चाही? जैसा बड़ मनई घर के परिवार हो तो थोड़े बड़प्पन दिखावे के चाही तुहें मन फैला। तुच्छई नाई करे चाही, सब तुच्छई हुए। 10, 20, 50 हजार रुपया खातिर जहाँ हुए तहाँ मारपीट करत घूमब तोहरे सब। हाँ, आज वाले मामला में तो तोहार कुल के कुल गलती देखात बा मन फैला। तोहें एतनी छोट भरे बाती खातिर पांड़े जी के पीछे नाई पड़े के रहा। अरे का बेचे, 10, 20, 50 हजार रुपया के सौदा सामान दे देते और कुछ घर दुआर थोड़ा बैनामा करे जात रहे। अब एतना तो संतोख बनता है तोहार। हम अपने भइया का फोन करे जाइत है, अब एकर निपटारा हमरे भइया और बप्पा आ जइहैं तबै होई। ये हम्मै मारिन है, एका हम ऐसे सियतिन मा नाई जाए दिया, जौन कहे तौन साफ। हाँ, हाँ, तो तू बलाइ लो, बलाइ लो, लइके आवे तोप तलवार लगाए के हम्मै उड़ाइ दिए, खतमे होइ जाई सारे कहिया, सारा खरस्तक ओराइ जाए, न रही बांस न बाजी बांसुरी। जब होई तब भइया बप्पा अइहैं तो हमें उजार देहैं। जा बुलावा, आज वनहु सबका यक्का करम, जब बाकी बचाई तो गजोधर पांड़े संकटा प्रसाद के औलाद नहीं। बुलावा वनहु सबका। अब यस है मनफायला, जैसे चौका के बात चौकी पर न ले जाबो तो ज्यादा ठीक रही। घर के बात घरहिन में खतम कइ लिया, सब आपसदारी में समझौता कइ के प्रेम से रहो। पांड़े जी, जौन ये मांगत ही नहुक दइ दियो, आखिर घरहिन तो रही धना तोहरे, कहूँ चला जाई, मान लियो भइया। ना, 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 ना काका, ई नाई हो सकत, कौनो कर्मे नाई हो सकत। यानी कि जिद के आगे तो गजोधर पांड़े आज नाई झुकिहैं। बाद में चाहे हमार सारी संपदा लइ लिहें, लेकिन आज के डेट में इन्हें एक चवन्नी निकाल के न दियब हम। अब भइया, यस है, एकरे आगे के कहानी देखो अगले भाग में, काहे से वीडियो हो जात बा बहुत ज्यादा लम्बा, ठीक है? तब अब वीडियो नीक लाग हुए तो एका लाइक कर दो, बाहर कमेंट कर दो, और हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लिन करो भइया, बड़ा परिश्रम लागत है वीडियो बनावे में हियाँ, और तो सब ऐसा देख के चले जात हो तो बड़ा तकलीफ होत है हमें सबका। हाँ भइया, जैसे तोह सबसे निवेदन है, हाथ गोड़ जोड़ के निवेदन है कि तका एका चैनलवा आगे बढ़ाओ यार, थोड़ा हाइप वाइप दे के रेटिंग बढ़ाओ वीडियो के, जैसे हमरे सबका बनावे में आनंद आवे।